आप लोग अपन कहानी सुनावा। साहेब, का कहानी बताई, हमार दुइ जने के दोस्ती एकदम चड्ढी बड्डी, एकदम जान ले बहुत गहरी दोस्ती है। साहेब, हमार दुनो जने के बाप का कहा दिन हमका दुइ जने के पढ़ाएन लिखाएन, लेकिन हम दुनो जने पढ़े नाही, लड़ाई झगड़ा यह उत्पात मचाए रहे हैं। साहेब, हमका नौकरी ना मिली, ओकरे बाद हम दुइ जने ई वाला बिजनेस अपना लीन कि हम चश्मा 20 रुपये के पहिन के अंधा वाला उ करे लागे, ये हाथ में पट्टी उट्टी बांध के लूला लंगड़ा वाला। साहेब, सबसे भीख मांगे लागे, लेकिन आइडिया ये नहीं कि रहा ना ई वाला सब, ई सब करे का। हाँ, ले पकड़ एक, हमार आइडिया रहा हमार। ये तो तू ही कह रहे हैं, बताओ, बताओ हमका। बताओ साहेब के सब सही से बताओ, का हाल है, बताओ। साहेब, हमरे आइडिया रहन है, लेकिन ई सबसे ज्यादा पैसा कमात है, दारू वारू पी के हमेशा टल रहा तो जान लिया। नहीं, नहीं, सही यार, तू सबे मनई चूतिया बनाया है सारा, लूला लंगड़ा बन के मनई के चूतिया बनाया है, ले ले है, ये सारा धंधा करे है। गुड्डू, ये सब जानता है, घोड़ा घास न खाए पावा, ये सब च्यवनप्राश खाता है। हाँ, भाई, सही है। हाँ? हाँ। वैसे तू सभी दिन भर कितना कमा लेत है? साहेब, अच्छी खासी कमाई होइ जात है, हमसे ज्यादा इनके होइ जात। देखा, 500 महीने कमा ले यहाँ। ओकरे बाद, लेकिन सबसे ज्यादा दुखी बात ई है, जौन सब कह देते हैं कि अबहीं हमरे घरे केउ ना आया है, बाद में आया, लई जाया। ये नहीं सब दिने अपन ऐसी तैसी ना करावे ना, तो 4-5 हजार डेली क होइ जाए धंधा हमार सब। 10-12 हजार पे, 10-12 हजार और जौन गेहूं चाउर मिलत है। हाँ साहेब, 4-5 हजार होइ जात है और गेहूं चाउर बोरा भर भर के होइ जात है। बुद्धि तो है, कहीं तनख्वाहिया 10-12 हजार है। उससे ज्यादा तो नहीं कमाए लेते। हाँ। साहेब, हमारे वेतन 18,550 रुपया है। साहेब, आप कितना है? अरे, 35,000 हम आया है। ओ गुड्डू, हाँ? हमारे तो आज 50,000 है। हाँ। अरे, भोसड़ी वालन के रोज डेली 10,000 कमाई है। ये तो बहुत कमाता है। हाँ। हैं? हाँ। जालिम के लई चला, बंद करा जाए। 200 लठ मारा। दरोगा, तोका एक बात बता, भुलाए के, हमारे पास विधायक मंत्री तक के है, एक फोन में कहा तार वर्दी उतरवा दे। कहो, विधायक हमने मंत्री विधायक पकड़ लेगी। अरे चुप बे, फसाल मार। तुम का ना जानते हैं, हमरो भिखारिन की कुछ इज्जत है यार। हाँ, सही कहा था। दरोगा, हमहू के ना जानते हैं। लेकिन जान ले, हमार बहुत ऊपर तक पकड़ है। भिखारी एसोसिएशन मंडल की तरफ से पूरा उमन के हेड है, हम जान ले। गुड्डू, ये भोसड़ी वाले बैठा गाड़ी पे ले चला इनके थाने, तो चार लठ मारी के पता लागे। हाँ, ले चला। चल भाई, चल। चल। यार अनुज, चार चक्का नहीं ला पाए, लेकिन गाड़ी चार जने लाते हैं यहाँ। हाँ यार, ये पुलिस है इनकी। अरे यार, गाड़ी यार खचाड़ा है यार। दरोगा यार, कौन गाड़ी लाया है? महंगा भिखारी कहाँ लग जाए पहिए यार। गुड्डू, तनी तनी धक्का मारा तो। मारा यार गुड्डू, जल्दी मारा धक्का। ढकलात नाही है। अरे अंधवा की ढकलवा उतर अंधे। नहीं साहब, हम ना ढकेल पाऊ, हम सीधा ना ढकलवाए। लूला वाले के लग गया, लूला, लूला, लूला उतर। अरे साहब, हमारे हाथ देखा था, टूट गया, हाँ कैसे हम साहब, ढकेल पाऊ? एक हाथ टूटा ही न जाए, आप ही जाए। जा यार, धक्को मर बे। नहीं साहब, हम ना जाबे, आप ही जाए मारे। तो चलाए लेबे गड़िया? हाँ, हाँ, हमारे 12 साल की एक्सपीरियंस है, हम बहुत गाड़ी चोरी करके भगाए, ठीक है? हाँ सर, नहीं ओ, तो जाए, आप ही जाए, हम ना जाब। अच्छा, चल उतर, हम मारे धक्का चलते हैं, उतर। हाँ, ठीक है, चला, उतरते ही। वाह, दरोगा बहुत बढ़िया। अरे हो, अपन कटोरवा के पकड़े रहा। अब बैठ ला, धक्का मरिए साहब, अल्लाह के भागे जी। हाँ, ठीक है, चला, कुछ देर धक्का मारा। अच्छा, बैठ, बैठा हो, बैठा। बैठे दे। उड्डू धक्का मरवाओ। चला। अरे, गाड़ी चोरा के ले भाग अरे, गए। गड़िया भोसड़ी वाले ले जाए हुआ। अब का सीन है? हाँ, पकड़ा होता, चला, चला थाने इनका भोसड़ी वाले पकड़ के लावा जाए। हाँ, चला। चला। बुलाओ जा फिर तो। देखा तो।